चलो भइया, तो ये प्रधान के यहाँ चली, कहि दी एक ठो लैट्रिन बनवाइ दे आए। भइया, पाँव लगी प्रधान जी। खुश रहो, खुश और रहो। प्रधान मालिक, का हाल है? ठीक है। और बढ़िया है? ठीक है, सब बढ़िया है। मालिक, तो एक ठो लैट्रिन बनवाइ दियो तो बहुत तकलीफ पड़ते हमरे घरा वालन का। ठीक हो, लेकिन तू बुराई हमार बहुत करत हो। बुराई? हम सुनेन है। नाही मालिक, बुराई हमार करत हो। नाही, अरे मालिक, मने भगवान नाव लियो मालिक, मने ई मुँह पदीना के चटनी, मने हमार औकात है, हम तोहार बुराई करब मालिक, बताओ, हैं? नाही प्रधान बाबू, हम कौनो बुराई नाही किहन तोहार। नहीं, सुनेन है कि तू नेतागिरी ढेर करत हो। नाही, अरे मालिक, अब हम नेतागिरी करबे, तोहरे सामने आए, तोहरे आगे एक बच्चा होई, हम काव, नाही, हम नाही कुछ बुराई केने प्रधान तोहार, हम नाही करेन है, हमें काव करे के है? अरे नेतागिरी करे के हो तो 2 महीना बाद इलेक्शन है, लड़ लो प्रधानी। अरे नाही मालिक, तोहरे सबके आगे अब हम प्रधानी लड़बा, एका बताओ, हमार कौन औकात है, हैं? मालिक, अब प्रधान तोहरे लोग कमवा तो हम कुल कइन देत है। कह देत हो बाबू, कह देत हो। तो यस ना करो भइया। नाहीं तो मालिक, हमरे परिवार में घरा बहुत ज्यादा हैं, तो लैट्रिनिया बनवाए देते मालिक हमार। ठीक है। धन्यवाद। ठीक है। और हमार औकात नाहीं है मालिक, प्रधानी लड़े भरे के, और हमार औकात नाहीं है नेतागिरी करे भरे के यहाँ। अब हम नाहीं करबे, गलती हुआ हो तो माफ करो और का। ठीक है, ठीक है। भइया, हाँ, चलो। चलो, जाए थे मालिक, गोंडा पे काम रहा। ठीक, तो आए ना तो हम कहन मालिक से चला चली, से गोंडा चली थे और मिली आई। लैट्रिनिया तो जल्दी बनवा दियो मालिक। का हो चचा, कहाँ जात हो? अरे भइया, जा रहे हैं तई यार, ये मैदान निपटे हो, झाड़े फिरे। वही करे, हमहूँ जात रहे। अब जात रहो तो हम का करी? तो दे दो डब्बा, जाई पहले के आई तो। पहले के आई? ई लैट्रिनिया एक्के बना है, और पहले हम आए ना, हमें जाए दो, बताई। हम पहले आए ना, हम जाबे। का हुए? का हुए? हम आए ना पहले, तब जाबे। मने प्रधान से कह के हम दौड़ दौड़ बनवान और जाबो तू पहले। हमें चला जाए दो बच्चा। अरे रुक जा चचा, हमें चला जाए दियो। अरे यार, हम जोरान हन यहाँ। अरे। प्रधान तू ही करती बनवा दीन है। तो प्रधान तू चला जाए, पहले हमें चला जाए चचा। भाई, जोरान हन। रुका, हम चला जाए दियो, अब कहूँ कुछ हो गया तब। नहीं, नहीं, पहले हमें जाए दो, बताइए। रहाई दो, चला जाए दियो। चला जाए दो, बड़ी क्यों वो बना घूमत हूँ। कहाँ जात हो? पहले निकलो बाहर। बताई। निकलो तो बताई। नौटंकी ना करो। नहीं, पहले हम जाबे। अरे, का हुई? पहले हम जाबे। तू जाबो कर, हम कैसे चला उधर? इधर आओ। का बात है? का बात का हो? पहले हम जाबे करे। नहीं तो प्रधान जब एक्के लैट्रिन बनवा दीन है, तो मने दुइ जने कौन में चला जाबे? प्रधान तो कह दो, हाँ, दूसरा लैट्रिन बनवा दे, हम कत्ती बनवाई, हम जाबे हमार बस। तोहर नाम लिखा है? हाँ, नाम लिखा है हमार। तू जाबो है? हम जाबे। जाओ, जाके देखाओ तू, बड़के हुआ आए है, नौटंकी करत हूँ। तू जाबो? कहाँ जाबो? ये महान। हम जाए ना देब लैट्रिन में। हमहू ना जाए, हम कह के आएब। पहले हम कह के आइबे। तू कह के आइबो? हाँ, हम कह के आए पहले। अब रुक जा। नहीं तो तू ऐसे कलकान के हराबो तो देखे माँ सुबेरन तो हम कंडा लकड़ी भरबे महा। और महा ना हम जाब ना तुहें जाए देबे। तू बहुत ज्यादा उगरत हो ना, सुबेरन तो महा लकड़ी कंडा हम भर के रखब, तब देखी तो तू जाओ जहाँ जाए खोई तू का। हेलो दोस्तों, नमस्कार। दोस्तों, इस वीडियो को बनाने का मेरा मकसद ये है कि आपने देखा होगा कि गांव में हम लोग अपने घर पर प्रधान से हाथ पैर जोड़कर लैट्रिन तो बनवा लेते हैं, लेकिन उसका यूज यानी इस्तेमाल हम लोग बहुत कम ही करते हैं। मैंने देखा है गांव में बहुत ऐसे लैट्रिन आपको देखने को मिल जाएंगे कि जो बनने के बाद में उसमें हम लकड़ी, कंडा या और कोई सामान डाल देते हैं, लेकिन उसमें लैट्रिन करने नहीं जाते हैं। तो दोस्तों, इस वीडियो के माध्यम से मैं आपसे रिक्वेस्ट करना चाहता हूं कि प्लीज, अगर आपके घर में लैट्रिन बना हुआ है तो आप उसका उपयोग जरूर करिए। दोस्तों, अगर आपको वीडियो से कोई जानकारी मिली हो तो इस वीडियो को शेयर, लाइक करने के साथ साथ आप इस चैनल को सब्सक्राइब जरूर करें। इसी तरह से अपना प्यार और आशीर्वाद बनाए रखिए। जल्द ही आप लोगों से मुलाकात होगी एक और मजेदार वीडियो के साथ में। तब तक अपने दोस्त कमलेश को इजाजत दीजिए। जय हिंद, वंदे मातरम।